चैतू भैया, रिसियात नाहीं भागा जात भैया घर से, बिल्कुल, ई बहुत गलत बात है। यस है कि तू लौटि आओ, बताओ हमें का कष्ट है तुहें, कवन तकलीफ है, केकरे नाते तू घर छोड़ के भागा जात बाटे। जब तक बतइबो न, बोलबो न, तब तक ओकर कवन समाधान निकरी? सुनो, हमार बात सुनो, भाग बिड़र के जाबो, कहूँ तोहार पैठारी न लागी भैया। घर के सहमति से कहूँ जाए आवे चाहे, लौटि आओ। फिर नाहीं सुने के तैयार हो, लौटो तू, पहले तब बताई, लौट के आओ, हमें बताओ पूरी बात, तब बात करब आगे। का बता दी बाबा, तुम्हें कुल आपन तकलीफ है। आज के 7 साल पहले ये हमसे हमरे बियाह के बारे में पूछिन ना, तो हमरे मुँह से निकल गया, जैसा पूछिन तो कह दिया इनसे कि अबहीं हमार उम्र का है, अबहीं हमार बियाह गवन करे के मन नाहीं है, हम नाहीं अबहीं करा चाहित। वह बात ये अपने मन में ठान ले हैं, गठिया ले हैं एकदम से। 7 साल होइ गए, कौनो बात जिगिर चलावता नाहीं है। हैं? इन्हें सूझबूझ नाहीं होए चाहिए, मूड़े क बार झड़ गए इनके, अकिल बुद्धि इनके कामे नाहीं करत। हम का करी, हम भाग जाब घर दुआर छोड़ के, अब हम नाहीं रहब, बिल्कुल रहे नाहीं चाहित इनके साथ। ये बताओ, ये उम्र हमार 7 साल के दिन बीत गए तब से, अब सज्ञान नाहीं भएन, हम 7 साल में बड़ा नाहीं भएन। सूपे क ओलारा उमिरिया भर हम सूपे म ओलारा रहा, बताओ या नहीं? यानी के हिसाब से हम बढ़बे न करब, बड़ा होबे न करब। अब ई तो गलत बात है, साफ है साफ को हो जगरूप। बताओ, इनका बियाह गवन के कौनो बात जिगिर तू चलौते नाहीं हो, चर्चा करते नाहीं हो, तब अब इनके रिस न लागी, हाँ? ये आज के हुए, मैं जब हमार बियाह भय रहा तब ये 3-4 साल के रहे, आज ये 30-31 साल इनका उम्र होइ गए, तब देखत हूँ ऐंठा जात हैं क्या, हैं? मरे रिस के इनके कुछ थाह है? तुहें अहमियत नाहीं करे के चाही, लड़कन के उम्र का ध्यान रखे के चाही जगरूप। अरे त चिरौंजी भैया, अपना कहब लइके सतुआ पिसान बियाहवा हेरी इनकर। इनकर बियाहवा वैसलिया लाग रहे, तमाम बरदेखुआ आए रहा। ओकरे बाद में एक दुइ जने आए, त वह झोंकू जौन बैठत हैं सड़किए पे, एक जने ससुर बौराहा बौचट, वह भांजी पार दिहिन। ओकरे बाद से बरदेखुआ वह अउतै नाहीं है इनका। हमहू परेशान हन, खुदै तकलीफ में हम बाटेन कि जैसा अब बेटवा हुए हमार, तब इनका हम अपना सतुआ पिसान कान्हे धइके कि तो बियाहवा हेरी, अब खेती बारी गोरू बछरू सब छोड़ के, और का करी हम? कोहो चैतू, तू तो अपने हाथे अपने गोड़े टेंगारी मार लिहो। मने वही लगा दे, कई का निपट जाए रहा, सुनर मेहरारू पाई जाते हो, बढ़िया लड़के बच्चे अब तक होइ जाते, 7 साल में दो चार लड़का तो तू छापिन देते हो। तब वह समय तोहार अकिल बुद्धि नाहीं काम की भैया, तब हमहन के का करे अब। खैर ठीक है, तू बहुत ढेर घबराओ ना, जानो, चिंता न करो, हम हियाँ पेड़े रूखे के बियाह कराई देई, हमार नाव है चिरौंजी लाल। तू हिलो ना, बिल्कुल हिलो है ये ना, शांतिपूर्वक घरे जाओ, खाना खाओ और सोओ, हम कुछ रास्ता देखी थे, चिंता न करो। ऐसा कैसे हम सोई चिरौंजी काका, हमरे उंघाई लगता ना है, 32 साल 8 महीना 17 रोज के हम होइ गएन। हम टीवी में देखेन है कि 1000 लड़कन पर खाली 972 बिटिया हैं। कहूँ जो वही 28 में हमार गनती होइ गए तो हम लड़ुए निर्बसिया मर जाब दादा, हम का करी अब? जैसा है चैतू, हमें मुँह खोले मजबूर ना कियो तू। बताई जाइत बाय, ना बस दिमाग तोहार हम ठीक कर दिया। मने करे सारे, जब तोर बियाहवा के उमिरिया रही 20-21 साल का, तब तो करे छबिललवा केसरिया के पीछे बौरान रहो तू, चमेली नाव रहा ना उनके, हैं? ओकरे पीछे खूब तू रुपया फूंके, टाइम खराब कियो, लइके वन नाई अयोध्या, फैजाबाद, गोंडा, उतरौला घूमे, फिल्म देखाए वन नाई, हैं? और जब बियाहे के मौनसर आए तो लात मार दिन तोहरे पिछुआरे गिरो मुँह के बले घप से, तब तोहरे थाह लाग कि हमरो बियाह होए चाही। ससुर नहीं कहे, वह समय तब तोहरे दुनिया के रंग लाग रहा। अब जब टाइम निकल गए तब आए हो हियाँ आल्हा गावे। जाओ सार तू धस जाओ, रहो चाहे उछिन्न हो जाओ, हमें कौनो परवाह नहीं है एकर। नहीं, नहीं, जगरूप, ई तो बहुत गलत बात है भाई। लड़कन के बियाह गवन करे के जिम्मेदारी बाप महतारी के होत है। तू अबहीं जिंदा हो, मौजूद हो मौके पर, तो आखिर बियाह गवन के जिम्मेदारी से पीछे नहीं हट सकते हो तू। यस है चैतू, तू चिंता न करो, आज से हम यह काम पे लागित है, और जब तक तोहार बियाह कराए न दियब, तब तक हम चैन से बैठब नहीं। तू हिलब ना, हैरान बिल्कुल होबे न करो, भागे बिड़रे के विचार मन से निकाल दियो तू, ठीक है? हमरे कहे पर तू आ जाओ, बात का मान लियो, समझाओ, घरे जाओ, मौज से रहो, और कुछ न कुछ हम फिरकी घुमा के तोहरे बियाहे का कुछ न कुछ प्रबंध किया जाए।